इतना तेज घाम होता है, खेते से आवत आवत ले एकदम मुँह गटइन सुखाई गए। कतिया बहिनी, इतना तेज घाम होता है, लावा अपने पतोहिया गोहराई वराई, पानी दाना लाई दिए, कुछ खाई पी। पतोहिया, हे पतोहिया। का बा अम्मा? बड़ी तेज हमरे भूख लाग है, और जा तू खाना ले आओ तो खाई लेतेन। और खेते गए रहन, इतना तेज घाम होता है, पूछा ना। अरे अम्मा, केहू यही संझैया खाना खात है गदा बेरिया मा? हमरे बहुत तेज भूख लागी है, जाए खाना लेके आवा, हम ना और जानी। ले आवा, हम खाबे। ई बुड्ढी के पता ना हमरे का होइगा है कि छठियाए गए बा, बिना कुटाइम के खाना खाती है, मांगती है। का बताई अब हम अपने पतोहिया से कि हमार अब जीव दूसरी मेल होइगा बाटे, अब दुई जान होइगे बा हमरे अंदर, खाए का कुटाइम मांगत है। जब मन कहत तब खाए का मांग ली थी, जौने गड़बड़ी ना हुए। लिया अम्मा खा, इहे रोटी बची रही ही और कुछ ना बचा रहा। लिया खा लिया, और अम्मा अचार है। अरे दुल्हन, सच मा अचार है? बहुत मन करत रहा हमार अचार खाए का, बढ़िया करियो ले आयो। पतोहिया हो, एक काम करिस ना कि संझवा के ना बेटौना आहे तो वसे मंगवाए दू हमरी ताई चाट और समोसा। हमार बहुत खाए के मन कहत है। जौन डिब्बा अचरवा ना मिलत मार्केटवा मा, उहे मंगाए दू अचरवा। रोज हमार अचार खाए के मन कहत है। खट्टा खट्टा हमार बहुत खाए के मन कहत है। बड़ा हमार जीव कहत है खट्टा खट्टा खाए के, दुल्हन का बताई तुमसे। अरे बूढ़ा, तुम्हें का होइगा बाटे? जवन चीजिया मांगा थियू, सब खट्टे खट्टा खाए के मांगा थियू। आखिर तुम्हें भय का बाटे? कहूँ भूत प्रेत तो नाय लागा है तोहरे? के बुढ़ौती में जवानी चढ़ी है, चली यहाँ पानी पूरी चाट समोसा खाए हैं। अरे घुंघट्टा हो, केहू बुढ़ौती में चाट समोसा और पानी पूरी नाय खाए सकत? तहार हम कुल बात समझत हई, ऐसन कौनो बात बात नाय बाटे, जानियो। सब कुछ खाए चाही, बुढ़ौती में सब केहू खट्टा मीठा सब खात है। संझा के हमरी ताई चटनी भात बढ़िया बनायो, खटाई वटाई डाल के चूरन खटाई के। और बेटवा से कह दू चाट समोसा हमरी ताई ले आए संझा के, रात की जब आवे लागे। बहुत जोर से हमार खाए के मन कहत है। अब हियाँ का टुकुर टुकुर ताकत यह, चली जा हियाँ से। हमरे बुढ़िया का होई गबा, लागत है कुछ गड़बड़ घोटाला करे बाई बुढ़िया हमार। अब कुछ बतावत ना है ना, लागत है बुढ़ऊ आए रे, कुछ ना गड़बड़ घोटाला करे है। अब है कुछ ऐसन चीज मांगत ही है खाए के बूढ़ा। ना बतावे का, आज ना तो कल तो पता ही चले। का बताई हम दुल्हन तुमसे, हम होई गए है प्रेग्नेंट, अब तोहरी ताई लावे वाली है देवर। का करी, यम्मे हमार गलती थोड़ी ना बाटे, ई सब तो भगवान के देनी है, कुदरत के। भगवान दिया तो है तो हम लाई ली, का करी। 11 ठी रहे, एक ठी और होई जाता है, 12 ठी पूर होई जाई है एक दर्जन। जैसे 11 ठी खाता है वैसे एक ठी और खाए, और का। अब तो हमार बुढ़वा सर्विस नौकरी करते बाय, कमात है ये बाय, खवाए पियाए के थियस देह करे बाय। हाँ, बनाए बाय हमार बुढ़वा कि दुई दर्जन के धारा होई जाइए, तब हो बैठ के पूरी जिंदगी खाई है। अब करी, कौनो गलती थोड़ी हमरो ना बाय तो। हाँ बाय कि भगवान जेका दिया थिन तो छप्पर फाड़ के दिया थिन, वैसे हमहू का भगवान दिया था छप्पर फाड़ के। बुढ़ौती मा बुढ़िया भई चटोरी, हम काव करी। हे राम बुढ़िया बुढ़ौती मा भा चटोरी, हम काव करी। मांगई चाटे और समोसा, हम काव करी। बुढ़िया भई बुढ़ौती मा चटोरी, हम का करी। का वाय दखिनहा बहिनी, और ठीक यहाँ हाल चाल बतावा? अरे बड़की जीजी, का बताई तुम्हें अपने घरे कहानी, का बताई, हमरे बुढ़िया का एकदम रंग ढंग बदल गया है। अरे जीजी, तुमका लागत है कि ना ओके तौर तरीका कुछ अलग? अरे जीजी, सही कहत यहाँ दखिनहा दुल्हन, ओके तौर तरीका सही में एकदम जवन छिन छिन पे खाए के मांगत यहाँ, घूम घूम खाई है और दौड़ दौड़ उहे सोवा थिन, बेड पकड़े रही है। पता है जीजी, कलिया रतिया खनवा खाए बैठी रही और डाँका ही बोके लागिन खाता ही भरे मा। अरे बड़की जीजी, हमें लागत है कुछ गड़बड़ है, बुढ़िया कुछ गड़बड़ घोटाला करे बा। अरे बहिनी, तोहरे सबके कहे के हिसाब से तो बुढ़िया लागत है। ए भगवान, कहूँ दखिनहा बहिनी बुढ़िया पेट से तो ना है ना? ए, कहे चाहत हूँ का दखिनहा दुल्हन? सही पकड़े यहाँ दखिनहा दुल्हन, वो बुढ़िया बा पेट से, बहुते मन के जवानी चढ़िया है बूढ़ा के, छठियानिया है। बुढ़िया से तो हम कचाई गए हई। जब हमार नई नई शादी भय रही, कुछ दिन बाद बुढ़िया काव करिस, हमरे एक लड़का और एक लड़की भा बंद करवाए दिहिस, कहिस ऑपरेशन करवावा। बूढ़ा अपना 11 ठवर पैदा करे रही, 12वाँ पे नंबर लगाए हैं बुढ़ौती में, हमका अलग कइ दिहिन। हे भगवान, अब की जब बुढ़िया के लड़का बच्चा होई जाए, तब तो अपने समन कहूँ मुँह देखावे लायक न रह जावा जाए। अरे जीजी, हम सही बतावत हई, एकदम कचियाए गए हई बुढ़िया से, तो भले भाल के भई गयू। कि गेद के धारा भई बुढ़िया के, तो हम करब धरब ना। जब से आए हई तब से चार ठवर पैदा करी, सबके सेवा पानी करेन, अब हम करब बरब ना। अरे जीजी, वो बुढ़िया का शरम लिहाज ना आए ना कि वही घरा मा हमार मझिलकी पतोहियो प्रेग्नेंट बा, और वही में हमहू, तो काव कही दुनिया समाज? हैं? बतावा, एकरे पापा जब सोंठ मसाला फल फलूट लइहें, तो दुई जगह ही लइहें। मेहरारू के ताईं लइहें कि माई खातिर लइहें? इनके शर्म लिहाज न लागे। हे भगवान, का बताई आज के जुग जमाना का। हमें ई बुढ़िया का आदत सही में जिज्जी बताइत है, बहुत खराब लागत है। मूड़ एक बार पाकि गा, करत इहाँ गेदहरा पैदा। एक दर्जन पूरा कई के माने एक ठवर कम रहत हूँ बुढ़ंची। इनके बूढ़ा के शर्मी नाय लागत, लाजो, ई बुढ़ौती में रंगरलिया मनावत ही हैं। आय, बतावा, हम पेट से है, आजू बाजू में निकली अगल बगल, तो हमरे शर्म लागे। ई बुढ़ंची के शर्मो लिहाज नाय लागत या है, शर्म एक पैसा के नाय बाटे। पता है बड़की जीजी, हमहू के लागत है, वो बुढ़वा आए रहा ना, तो तब है कुछ गड़बड़ घोटाला भय बा। ई बुढ़िया एकदम से नरक कई देहे बा कि बुढ़ौती में कई आदत नाय छूटत या है। आ दूर तो एको पल रहिन नाय पौतीन, एक महीना होए ना कि नौकरी छोड़ के घरे आए पहुंचा रही है। और जब आए जाए बुढ़वा, तो वही घर हिन में घुसरी रही है लइके। हमार तो देखत देखत एकदम जो कचाई गा है। बुढ़िया नाती पोता वाली होइ गई, बेटवा दामाद वाली, बेटवा पतोह वाली, लेकिन ई हाल ये है, है ना ही तो एकदम से दिमाग खराब होइ गा बाटे। बाहर निकलब, उठब, बैठब, सब दुश्वार कई देहे हैं ई बुढ़ौती के हरकत से। सुना छोटका मझिलका, तोहरे दुई जनी टेंशन ना लिया, हम पता कई के रहबे। आखिर ई बुढ़िया का भा बाटे, ई बुढ़िया पेट से बाय कि नाय ना। जात हई हम, बुलाइत हन डॉक्टर और उनके कराइत हन चेकअप। दूध के दूध और पानी के पानी आज होइ जाए। सुना बड़की जीजी, जब कह दीस डॉक्टरवा कि ये पेट से हैं, तो वही लगता है इनका दवाई मंगा के खवाए दिया जाए। नहीं तो अपने तीनों जनी दुनिया समाज में मुंह दिखावे लायक न रह जावा जाए ई बुढ़िया के कारनामा से। हम जात हई टुनटुनवा के बप्पा के लगे जरूर फोन लगाई के आ सब बात बताई दियत हई कि हमरे खातिर सोंठ मसाला लउबा कि अपने माई खातिर सोंठ मसाला भेजबा। आवा देखा तहर माई कवन गुल खिलावत ही आए। महू चलत हई अपने कल्लू के बप्पा से फोन लगाई के बताइत हन, जवन माई माई करत है, आवा। तहर माई अब नाक कटाए दी है तहर। अरे तू दुई जनी बतउबू त का हम चूकब? महू चलत हई अपने कल्लू के बप्पा से बतउबे। बूढ़ा कवन गुल खिलावत यहाँ, आवा देखा बुढ़ौती में। ठीक है छोटका मझिलका, हम जाई देखी पता कैली। तब ओकरे बाद काव करे का है, फिर करा जाई दोनों जनी। अरे मोरी मैया, हे भगवान, ये बुढ़िया के तो पेटवा ही फूला फूला लागत है। अब तो पता लगावे के पड़े, ये फूला फूला पेट में देखे त का बा। अम्मा, हे अम्मा। का बा रे मोटकी, हमेशा अम्मा अम्मा करे रहा थी। तोहरे सब जनी हमें चैन से सोवे न दियबू। ई कवन आदत या अम्मा कि चौबीसों घंटा तू सोवा करा? तो बुढ़ौती में दुनिया देखत है, जकरे घर में बूढ़ बुजुर्ग हैं, बैठ के नाती पोता खिलावत हैं, और तू अलर वलर सोवत यहाँ, खेत बारी जात यहाँ, आ तोहरे का होइगा बाटे, आय? नींदप्पन चापे बाय। पीलिया उलिया त नाय होइगा बाय? कैंसर वैंसर, टाइफाइड वाइड, जब देखा तब। पता है अम्मा, तहार डॉक्टर वॉक्टर बुलाई के चेकअप करवावे के पड़े। पता तो चल जाए काहे इतना सोवत हूँ। मैं लागत है अम्मा, तोरे या तो पीलिया होई गए है, या तो टाइफाइड बुखार चढ़ा होई। अरे माई, माई, हे भगवान, डॉक्टर आ जाए तो हमार कुल भेद खुल जाए कि तो बताए दी कि हम प्रेग्नेंट है। नहीं रे पतोहिया, देख एकदम हम फिट फाइनल है देखे में, हमें कुछ नाय भवा, हम बिल्कुल ठीक है। अबे डॉक्टर बुलाबू तो 1000-1500 हथवा देखते लाई ले। ठीक है, डॉक्टर वॉक्टर बुलावे जरूरत नाय ना। अरे अम्मा, 1000-1500 लै ले तो लै ले, लेकिन तुमसे बढ़ के बाय पैसा का? हमरे बहुत टेंशन रहे अम्मा कि पता ना तुमका का होइगा है 2-3 महीना से। एक बार हम तोहरे शरीर के पूरा चेकअप करवाए दी और फिर हमरे आत्मा के शांति होइ जाए। दुलहिन, ई सब के जरूरत ना है ना, देख हम बढ़िया चंगी है, देखा बैठ के उठ के। हाथ खड़ी होई के चल के दौड़ फुर्ती कई के दिखाई दी सब। दुलहिन परेशान ना हुआ, हम ठीक है। देखा ए अम्मा, तू टेंशन ना लिया, हम डॉक्टर के पास फोन कई दे रहे हैं, उतई बाटे। अच्छा तू मानी ना है, हम डॉक्टर के पास फोन लगाए दी हूँ, तो ठीक है, जा तू अपन काम करा। डॉक्टर जब अइहें तो हाँ हमें बुलायु। हाँ थई अम्मा, जब इहाँ बैठी रहू, डॉक्टर अइहें तो हमें आज बुलायु जल्दी से। दहिजरक पूत बुढ़वा आई के हमरे जीव का काल कई के चला जाता अपना। इन्ने गाड़ू अपना आई चला जाइहें, कारनामा बड़ा कई के। ये हमरे जीव का गत, अपना तो कुछ करे के ना रहत। अब तो हमार पोल खुलिन जाए, अब केतना दिन छुपाए के रखब? तवन बिटियन से छुपाए छुपाए हम 3 महीना कवनी खान रखे रहन। अब लेकिन अब तो डॉक्टर भी आवत है, अब तो बताइन दे कि प्रेग्नेंट है हम। एक एक न दिन पता ही चले तो आजे पता चल जाई, बतावा। अरे चाची, काकी, अम्मा, कोई है घर में? आवा, आवा डॉक्टर साहब, है घर आमा। बैठा डॉक्टर साहब खटियावा पे। अच्छा, तो आप ही मरीज हो क्या? हाँ डॉक्टर साहब, हम ही न होई मरीज। एक बात कहत हई डॉक्टर साहब ना, ये पतोहियन से ना कुछ बताया ना। अरे डॉक्टर साहब नमस्ते। नमस्ते, नमस्ते। डॉक्टर साहब आई गया, या नहीं हमार बूढ़ा हुए दोनों बीमारियां हैं। तबीयत नाहीं ठीक बाटे, जब देखा तब उठी बैठी रहथिन, सोवत रहिहैं 24 घंटा। अरे राम रे राम, ई हमार मोटकी पतोहिया तो पहिले नाई टपकि गए, हम तो डॉक्टर से कुछ बोली बतियाए नाई पाएन। अब तो सब भंडाढार होइ जाई, खुलि जाई सब पोल, सब पता चल जाई। डॉक्टर साहब, हमें देख के लागत है कि हमार तबीयत खराब बा। पता है डॉक्टर साहब, हमरे पतोहिया के शंका है, शंका कि हम बीमार है, लेकिन हमें देख के लागत है हम बीमार है, इतनी फुर्त है देखात है, देखत नाहीं है, मोट टाँट बनी है। अरे डॉक्टर साहब, आप देखें, चेक करें, ये सिर्फ देखत लागत है ठीक ही है और ये ठीक उक नाहीं है न। ऊपर से तो ये ठीक ठाक लगती नहीं है, लेकिन इनका अंदर से कुछ ना कुछ कमी बाय। आप चेकअप करें और पता चल जाए फिर। नहीं डॉक्टर साहब, नहीं। हाँ भाई, हमरे पतोहिया के शंका भई बाटे, हमें कुछ नाहीं भा बाटे। डॉक्टर साहब, खाना खाए से पहिले ये एक लोटा पानी पीहैं घटर घटर। इनके रोज चटपटा खाए के मन कहत खट्टा, कहियो पानी पूरी, कहियो चाट, कहियो समोसा, चाउमीन, कब्बो पकौड़ी, कब्बो फुलौरी, कब्बो फरा के खाए के मन कहत है, लेकिन ये कौनो चीज खाती नाहीं। तीन कवर खइहैं और डाँके भोंके लगिहैं, ओए ओए करिहैं और दिन भर सोवथिन ये। त एके मतलब का हुआ डॉक्टर साहब, आपै बतावा। बीमार नाहीं है, इनके बीमारी के लक्षण नाहीं ना। ओहो, ये तो खुशखबरी की बात है। पता है, ये तुम्हारी सासू अम्मा प्रेग्नेंट होंगी। लाओ, लाओ, मुंह मीठा कराओ। मिठाई नहीं, अब्बे तुमका एक थरिया आग लाइके दइ दियब, खाइ लिहा, दहिजरी क पूत, खाइ लिहा उहै। ए मोटी औरत, धुमसड़, क्यों मेरे ऊपर भड़क रही हो? मेरे ऊपर मत भड़क, तेरी सासू अम्मा प्रेग्नेंट हैं, मैं नहीं। तूने मुझे फोन करके बुलाया था और मैं चला आया, चेकअप किया तो बता रहा हूँ, तो तुम्हें बुरा लग रहा है। जब ये प्रेग्नेंट है तो मैं दूसरा कुछ बताऊँ? सुन, मेरा जो तजुर्बा है ना, कभी गलत नहीं जाता है। ये जो तुम्हारी सासू अम्मा है ना, 6 महीने की प्रेग्नेंट है। चला जाए डॉक्टरऊ नंदीगड़ऊ टकलाहू, नाहीं तहार मुड़िया फोड़ फाड़ देब। अरे बुढ़ंचऊ, 11 ठवर का कम रहे, जवन एक दर्जन पूरा करे पे लाग रहे हो? अरे तो का भइगा पतोह रानी, अरे देवर आइ जाए छोट के गोलू मटोलू, तो बैठ के खेलायु अंगना मा, पाउडर लगायु, क्रीम लगायु, खेलायु, मालिश करियु। हमरे कौनो चीज के कमी थोड़ी ना बा। हमार बुढ़वा 1-1.5 लाख रुपया महीना कमाता है, खेत बारी बाय, 30-40 बीघा है, 2-2.5 बीघा हम तो घर बनवाए ही, झक्कास लहराता है। हमार बुढ़वा कमाता है, ओके इतनी सैलरी बा, तो आजकल तो कुकुरो बिलार के नौकरी लग जाती है। जब बेटवा होई तो आपन कहूँ नौकरी सौकरी करबो करे, आ बिटिया होई तो शादी ब्याह कइके ओका घरे दुआरे अपने भेज दियब। होत है तो होए दिया, एमे कौन बात है? अब तक का बूढ़ा कुकुर बिलार पैदा करत रहो, लड़िका ना है, कुकुर बिलार तहर माई पैदा करे। हमरे इतना अच्छा अच्छा गेदहरा कहती है कुकुर बिलार। हमार माई तो है कि नाहीं बेशरम नाहीं है, बुढ़ापे बेरा गेदहरा पैदा करे। सुनो बूढ़ा, उ तहर काम आए। अरे दुलहिन भगवान दियत है तो लियत है। बहुत अच्छा कर दिया बूढ़ा, पतोह प्रेग्नेंट और सासो प्रेग्नेंट, बहुत नाम कर दिया। तुमका तो जग जीतत यहाँ, तुमका तो अवार्ड मिले चाहिए, अवार्ड। लड़का पैदा करे तुमका अवार्ड मिले चाहिए, पहिला स्थान तोहरे रहे चाहिए। का रे बुढ़ंची, हमरे गेदहरा होइया बाय तो तहूँ सौकियाइ गईसी, तोहरो शौक लाग गए, तहूँ होवे लागी लड़का बच्चा। हुआँ देसवा क मनइवे सुनिहैं तो काव कहिहैं, काव कहिहैं रे, काव कहिहैं घुंघटा ही भतार काटी। कौनो दूसरे के गेदहरा थोड़ी ना आए, हमार आए, हमरे बुढ़वा का आए, दूसरे के थोड़ी ना। और केहू का पता चली कि हमरे गेदहरा होइया बा लड़का बच्चा, केहू बताई से ना पतइहैं। अरे बुढ़ंचो, आज ना तो कल पता ही चलबे करी, जब तहार पेटवा बहरवा आई तो ना पता चली। अब बुढ़ंचा सुना, जब सब ना जानिहैं गौवा देसवा के मनइवे, जब हमरे दुई ठौर भा त हमरे ऑपरेशन करवाए दिहू, अपना दर्जन पूरा कर दिहा। यनहन तो हमरे पिछवे पड़ गए हैं। दुई ठौर तुम्हें भगवान दे दी तो तू खुश रहा, बहुत खुश रहा तू। और हमरे हुअत है तो हुए दिया, तू हमार कन्ना लई पाऊ। अच्छा बुढ़ंचा सुना, हमरे सब तोहार सौरी निपकाउब कि छोटकी का? तुहिन बतावा बुढ़ंचा। अरे मझिलकी दुलहिन, अबहीं तो हमार अठवा चलता है और छोटकी दुलहिनिया का तो अबहीं चौथा चलता है, जौली तो हमार निपक जाए, पार भई जाए, का टेंशन लिया दिया। बूढ़ा, चुल्लू भर पानी में डूब के मर जा, हमसे पहिले तीर मार लिहू। अब हम ये रहब वहब ना, हम जात है अपने नैहरे। अरे काहे नैहरे जाबी रे? हियाँ खाए पिए के ना मिली फल फलूट सोठ मसाला? हमार बड़की पतोहिया बाय, ई सब कुछ दे लाए लाए सोठ मसाला और सेब फल फलूट काट के। अरे का रे बड़की पतोहिया, हमरे सबका देबी ना पीस के पिए का? हाँ हाँ बुढ़ंचो, हम तो जंगरई थइये है, तोहरे दुइ जनी के दिया पीस पीस खायू, भैंसिया से होयू। बैठे बैठे दुंदुआयो, हमरे नसीब में त इहे लिखा बा। हमरे अउते तीन सौरी निपकाएन, अब तोहरे पतोहिया के निपकाई, मझिलकी के निपकाई, फिर तोहरा निपकाई। इहे हमरे कुंडली में लिखा बाटे। ऐसा सास तो भगवान केहू के ना दिए। अरे मोटकी पतोहिया, काहे तैं इतना हमरे ऊपर चिल्लात है? ई तोहरे बुढ़वे का है, दूसरे का ना है। हियाँ से आपन काम करा, हियाँ खड़ी ना रहा सब जनी। अरे बड़की जीजी चला, ई बूढ़ा टूढ़ा के मुँहे ना लागा, इनके शर्म लिहाज ना है ना। चला आपन आपन काम करा जाए। कत करे धरे खाइए ना है ना कुछ, बस सिर्फ दर्जन दर्जन पे गिदहरा होए कहा। आह, आह, अरे बाप रे बाप, हे भगवान, इतना तेज हमार पेटवा पिराता है। बुढ़ऊ ना आए ना हमार, लागता है आज हमरे होई जाई। पतोहिया, हे पतोहिया, बड़की, छोटकी, मझिलकी रे। अरे दुलहिन, हमें हॉस्पिटल लई चला, हम बहुत परेशान हई। अरे बूढ़ा, हॉस्पिटल कवन के जाए जरूरत है? सब जान न जाए, यस करी थन, नौन चाची के बुलाई दी थन, यहीं होए होए आइ जाए, तोहरे पहिलौठी ना आए। वैसे पहिले तोहरे 11 ठी होई चुका बा और झटपट होई जाई। तोहरे एक्सपीरियंस आहे बूढ़ा, एक्सपीरियंस। अरे बड़की दुलहिन, पता ना नॉर्मल होई कि ऑपरेशन करावे के पड़ी। अरे बूढ़ा, ऑपरेशन ना फॉर्मेशन, कौनो तोहरे पहिलौठी थोड़ी ना है। जैसे पहिले 11 ठो होवाए है ना, तब इहो झटपट होई जाए। टेंशन ना लिया बूढ़ा। मझली, छोटकी, नौन चाची के बुलाई दे कि बूढ़ा के तबीयत खराब है। ठीक है दीदी, बुलाई थे। चला बूढ़ा चला, नहीं तोहरे यहीं होई जाए। नी, देखत यहाँ कवन जमाना आइ गा है, बुढ़िया का पतोहिया के लई जाए के चाही, तो पतोहिया बूढ़ा के उल्टा लई जाए। अरे का मोटकी पतोहिया, वह बार बार हमें एक शब्द सुनावा करत ही, हमेशा टूट पड़ी रहत, वह ताना मारा करत ही। चला अच्छा बूढ़ा चला। कुछ घंटे बाद। अरे बड़की जीजी, बुढ़िया के गिदहरवा कितना सुंदर बाटे, बुढ़िया के नाय तो जैसे लागत है 1 साल के गिदहरा। अरे मोरे लाल, अरे मोरे पुतऊ, अरे हमार बच्चा, तोहरे तीन तीन भौजिया हैं। केहू तेल लगाए मुड़े मा, केहू गोड़े हाथे मालिश करे, केहू नीक नीक तुमका बनाए बनाए खवाए, पुलुल पुलुल खिलाए। हमार बच्चा कितना सुंदर मुंदर है। अरे बूढ़ा, चला घरा में खिलावा, नाहीं त हियाँ जे देखे त काव कहे। कवन जवाब देबू, के कहे गिदहरा आए लड़का? अरे दुलहिनिन, कहि देब हम हमरे पतोहियन के गिदहरा आए, और के कहे? इहे तो सहज पाया हा, तीन तीन पतोह के रहते। ये पतोहियन के नाम लगाए दिया और अपना बच जात हूँ। आज हम चुका बुका बना बूढ़ा, आज हम सबका बताए देबे कि बूढ़ा के गिदहरा आए। का धमकी दिया थू मोटका, का धमकी दिया थू? जा, जा बताए दिया, केहू का आस पड़ोस के ना लइके आई, ठीक है? हमरे बुढ़वा का है, डरवावना ना डरवावा। ठीक बा, हेराई ना जाबे। आ देखा, बड़की माई आवत यहाँ। ले पतोहिया, ई लड़कवा पकड़ और पूछे केकरे भा, त कह दिस हमरे भा, ये बताए दिस। बूढ़ा, हम काहे बताए दी हमरे भा बाटे? तू बतावे लायक छोड़े बाटियो, ऑपरेशन करवाए दिहे बाटियो, सभे जानत है हमरे दुइये गिदहरा हैं। तू अपन मूड़ धरा बूढ़ा, आया है तो अपन नाम लगावा। अब जाई थन हम बतावे अपने सबसे। अब जाई थन हम बताई थन कि उनके नन्ना मुन्ना भाई आए हैं। हमहू जात हई, बतावत हई कि नन्ना मुन्ना भाई आया है, कि खिलाए जाए, खिलावे। आवा, आवा काकी, लड़का खिलाए ली। का हो बनवारी के माई, बड़ी उन्नति कई दिहु तू तो। आन बरहुआ के नंबर लगाए दिहु। अरे ई बात ना है ना, ऐसन कौनो, ई हमार ना हुए, हमरे पतोहिया का है मझिलकी। अरे बनवारी के माई, काहे झूठ बोलत हू? गौवा मोहल्ला में सब जगह हल्ला होइगा, और तू हमार ना है, झूठ बोलत हू, पतोहिया का है। ए अम्मा, हमें लागत है वह नौनिया जाए के हल्ला कई दिहिस पूरे गौवा में कि तोहरे लड़का भा है। नौनिया बताई थी कि तोहरे सब जनी जाए के हल्ला कई दिहु, बताए दिहु बुढ़िया के लड़का भा, लड़का छिपाए ना पाई वहाँ। देखत यह काकी, हमरे ऊपर कानी का चिल्लात यहाँ है। जात है, हमहू बैंड बाजा लइके गाँव देश में बताए दिया भाई। जात है, जा, जा, जा मोटकऊ, जा, बताए दिया, हमें केहू डेर नाय पड़ी है, जा। बताए दिया रिश्ते रिश्तेदार में सब जगह, हमें केहू डेर नाय पड़ा है। हाँ, हाँ, बनवारी के माई, तो ऐसन गेद गधारा पैदा करत रहा, हमरे सबका लड्डू वड्डू खाए के मिलत रहा है। काहे ना दीदी, बस तोहरे सबका आशीर्वाद रहे के चाही और लाइन लागे।